Action. Hello, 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 hello. का बहिन? ठीक बा बहिन, आपन बतावा कुछ। अब का बताई, काम धंधा के खलियाने है ना, तो हम कह रहे चली, अब जानत हौ, जबले तोहरे यहाँ आइत ना, तोहसे बतियाइत ना ना, जवन खाइत हजम ना होत, जान ल। हे बहिनी, का कहत हो रानी मोरी, उहै हाल हमरा बा जानो। जब से बहिनी दुनो जनी मिल नाय जाइत, कुछ दुखा सुखा नाय हो जात, तब से बहिनी हमरे खुदे चैन नाय। चैन नाय रहत, हम त रतिया के सूते में कागदन सपना देखे लागे तक हमने बतियाते है। ए बहिनी, सपना वाली बात करत हूँ न दीदी। हाँ। गई रहे बहिनी, हम जना आज सपना देखत रहे, हम दुनो जनी गई रहे नहाए। अच्छा, कुंभ? कुंभ बहिनी। चल तू चला जात नहाई आवत। हे बहिनी, चलत त चली जानो। हाँ। बड़ी भीड़ बा सुनत हई। हाँ, तब बहिनी बड़ी गर्दी बाटे हो। हेराय जात जा बहिनी, तब का होए उहाँ? तब सही कहू, इतनी भीड़ी में अगर हेराय जावा जाए त हम सब कैसे जियब? कैसे जियब बहिनी? अब हाँ संग छूट जाए तो हो। हाँ। एक आफत। 1 घंटा अगर ना देखा जाए तो चैन नाय पड़तै। वही बात ना। ए बहिनी, चली आए, आज हमरे ना खाना नाय रहा है। अब बिटिया स्कूले से आए तो भुखानै आए। ए बहिनी, खाना बना बाटे बहिनी, ओस कुछ नाय बना रहे, खिचड़ी नाय रहे जानो। अच्छा। खा त तुहू खाए ले, बिटिया आए खाए ले। नहीं, हम खाए है, हम खाए है। आ उहे बिटिया आए तो वही चाहे चला अब जाए लागब ना, हाँ, हाँ। तो लेहे जाबे खाए लेइहैं। चला बहिनी, ले अब तू बनावा चाहे हम बनाई, बतिया एक्कै बा। बहिनी, हमार तोहार घर बाँटा बाटै है। नाही, हमें तो कौनो चीज के दिक्कत नहीं लागत, एकदम बिंदास तोहरे लगे आइत है। तब का? त ए बहिन, चल तू ना, त एक एक ठेके में एक साड़ी लिहा जातै। कौने में का लेबू? कौन जवन कलर तोहे खूब निक लागत होई। हे बहिनी, हमें त पिंक कलर ज्यादा निक लागत है। अच्छा, तब। हमहू उहै निक लागत है। पिंक उहै गुलबिये कहत है ना? हाँ यार, उहै गुलबिये। हाँ, त हमहू उहै कलर बहुतै जमत है, जान ला। हाँ, चाहे जब लेइत है ना, त हम उहै कलर हेर के लेइत है, हमें उहै निकै लागत है। ए बहिनी, हमरे ए बाटेन कलकत्ता में बहिनी, उहै धमगाजर रेसस मोट मोट लई लेत हन। ए मोरी बहिनी, हमसे पहिर के चली नाई जात है, जानो। हाँ, उहै बनारसी लियावत होइहैं। उहै बनारसी। हाँ, मोटकी, मोटकी। मोटकी, मोटकी। नाही, चला, बढ़िया लेवा जाए, एक्कै में के लेवा जाए, एक्कै डिजाइन, एक्कै कलर। कढ़ाईदार। हाँ, खूब बढ़िया। और हियाँ तक ब्लाउज सियावा जाए, आ पहिर पहिर चला जाए मेला देखे। मेला बहिनी, उ 28 फरवरी के उ जवन लागे हो। हाँ, हाँ, सेला वाला। सेला वाला। हाँ। अहे बहिनी, हम त सोचत है कहिया आवत 28 फरवरी के चली जात है बहिनी, चूड़ी, तरकी, टिकुली, बिंदी, आ जौने कुछ हमरे सबसे जरूरी जानत हू का ह? सूप चलनी ना मिलत ह। सूप चलनी ना? तब। बहिनी, चला हमहू लेबै, जवन लेबै। बहिनी, हमार लिपस्टिक खराब होइ जात, चला रच के बढ़िया क्वालिटी के लेबै, जानू। चला सबेरे बने खाए खलियान रहू, मेला के दिन। ठीक बा, ठीक बा। सबेर एकदम ना खावा जाए, तब वहीं चल के मेला में खा लिया जाए। बहिनी, चाट, छोला, फुल्की कुल मिलत रहे, अपन खाए के तो हम अपने उनसे पैसा मंगा लू, हमहू। चल। हमरे वो बहिनी मेला ठेला बदे ना रोकतेन, जानू। रोकतेन तो ओनहू ना। हाँ। बाकी हमही कही थक रोज काऊ जाए जाए, अब वहाँ इतना बड़ बड़वार मेला लागे, सुनी त बड़ा 28 फरवरी के नाम बाटे। बहिनी, दुनिया विश्व में ऐसन मेला कतौ ना लगत जैसन लागत हो। बल्कि एक ठे रिजर्व गाड़ी कइ लेवा जाए, समनिया कैसे लियावा जाए। रिजर्व गाड़ी? हाँ, तब का ढाला कइ लेवा जाए, वहीं खड़ा कराइ देवा जाए बाहर में। हाँ बहिन, ठीक रहे। वहीं पर लाद लेवा जाए पूरा, जितना जितना बने उतना लूट लियावा जाए। का बहिन, एरिया से हम सबे बैठी चलब, ओरिया अपन लाद लेबै उही कुल सामान। तब का? जवन जवन चीज सामान न रहे, कुल के लिस्ट बनाए लेवा जाए। ए बहिनी, कुल छोड़ा। हाँ, ओ जवन बाटिन बहिनी पतलू बहू। हाँ, हाँ। अरे बहिनी, जब देखिए कहिए कहो हे बहिनी, तोहरे सबके का एतना मिठाई चुअत रहत हो, चिउटवन की नाईं जैसे गुड़ा में लटका रहत हैं चिउटवा, वैसे ही तू सभी लटकी रहत हो। हमें सबके ना देख के एतना सोलगत हिन, कुल एतना सोलगत हिन ना, तोहसे काउ बताई। ए बहिनी, बियाह गइया फाटे बरधवा का? हाँ। अरे हमरे सभे बैठत तो ओनकर का फाटत बाटे? अरे कहा जिन, आजकल केहू केहू देखे ना सकत। ई बात तो सही कहो। हाँ? अब हे देखा, हमार हार गर तू देखत हऊ, तोहार हम देखत हई, तो तोहार का फाटत है, ए बहिनी? ए बहिनी, ओनकर बहुत राड़ लोगिन का जरत ह, जानो। ओ तो ओ हावो जौन हइन बूढ़ा। हाँ, हाँ। ओ का नाम है उनकर? अच्छा, हे जयनाथ बा? हाँ। अरे, जयनाथ का माई बहुत आगे है। हाँ बहिनी, वो तो द कैसे हमरे से ऊपर एक कहावत कहथिन। का कहथिन? कैसे? हाँ, कहिहैं कि अरे हो चला, बहुत देखे है, ढेर मिठाई में किरौना जल्दी ही परत है। कौन हमने केस तारे कहथिन जानू? कहाई द बहिनी, अगर हम तू भल रहबे त केहू का करी? हाँ, मियाँ बीबी राजी दुनिया पाजी। सही कहू बहिन, ऐसे बनाए रहू रिश्ता। तोहे केहू कुछ कहे, तू जिन सुनू, हमें केहू कुछ कहे, हम न सुनबे। नाही बहिनी, हे देखा, हमें तोहे यही जनम में भगवान विधाता अलग नाई कर अलग ना कर सकते। कीमत पे। गांठी में गांठ जोरे रहा जाए। है ना? आ कुल सोचथिन रड़े न कि कहाँ से मिल गईन। हाँ? राड़ लोगे ऐसा ही जरा। हाँ, जरा, खूब जरा। केतना जरबू तू? तब उहै ना। और जरावा जाए। और जरावा जाए। हाँ। हम तो कही था कि दुश्मनन का संख्या बढ़ाई, बढ़ाई, बल्कि हाँ। हितन का संख्या कम होइ जाए। कम हो जाए, हाँ। आय, हमें देख के जरे वालन का संख्या ज्यादा और हम सबे एक आँख रोज रोज नया नया देखावा जाए। तब का? और जरा जहिया। बहिनी, हे देखा, जानो, हाँ। हमार तो बहिनी, इहे सड़िये धोतिया राड़ लोगे देख के जरी जाथिन, जानो। उनके तो अटतै नाई बाटे। सही बात है। बड़वारी एतना छटी है। हाँ, बड़वारी इतनी छटी है कि जैसे वही ने, धतुला तेवारी नहीं है। हाँ, उनके कहे के हिसाब से मालूम दे तक रुपया के पेड़ बा, बाकी आँखी कुछ न देखे रहे। तो जरिहे ना हमार सब पहिरे ओढ़ब देख के। जरा ऐसे, जरा रड़ऊ लोगी और जरावा जाए। बहिनी, ऐसे ही आपन सबका साठ गांठ बनी रहा है, जानू। आ एक बात इहो कही, कहा बहिनी? अगर कभो मान लो बाई चांस मनसेधू अपने में लड़ाई झगड़ा कुछ कइ लेहन बात विवाद, तो हमसे न बोला जाए, लड़ाई चाहे कटे चाहे मरे। बहिनी, हाँ। हमरे सभी कुछ न होए, हाँ। मनसेधू अपन लड़ाई कटाई मराई भाड़ में जाए। भले कुछ कहे ना, लेकिन हम सबे ऐसे ही रहबे। हम सबे कुछ न करब बहिनी, हम सबे अपन साठ गांठ ऐसे ही बनाए ऐसे ही बनाए रहा जाए। जे ये देख पड़ोसी झल्ल मारे। पड़ोसी झल्ल मारे। हाँ। तब का? चला तैयारी करे रहा जाए, सबेरे बनाए खाए चल चला जाए बहिनी। तब का? आ हे बहिन, और एक ठे बात कहवैया रहे हो। कहा बहिनी? ऊ जौन है, ओकरे देखुआर आए रहन है, ओकरे बिटियवा के। अच्छा, खुशबुआ के? हाँ। हाँ। बहिनी यहाँ से पास कइ के गएन, हाँ ही पहुँचत पहुँचत फोन करन, कहा कि नाही हमें लड़की ना ठीक बाटे। जानू? ए बहिनी, का उनकर चलिए करतबो, केहू ना जानता, उ तो जनता ही है कुल ना। उहे बतिया जैसन माई बिटिया बाटिन है। का मटिया नाच तो पाई जाए। उहे बात जवन जे करे रहे ना, उ गन्हाबै करे। तो गन्हाबै करे। तब बहिनी, पता ना हमार बिटिया अब स्कूलवा से आए कि ना आया, तोहरे बिट्टी ना देखात है? नाही, अबे ना आई है। अच्छा, हाँ, स्कूलवा गई है ना? स्कूलवा दोनों जनी गई हैं। हाँ, बिटियवा वैसे ही रहथिन कुल संगे, भले बाटे। ए बहिनी, भला एक क्लास में बाटिन, कुल संगे संगे रहथिन, टेंशन ना रहत है। हाँ, हाँ। चली तनी के जाना आई होए, त ताला मार के आई घर में ना। चला बहिनी, तब आऊ, तब खनवा लइ जाऊ, आऊ त। चली देखी, अच्छा भूखान होए त आइब लइ जाबे। चला, ठीक बाटे। तई देखी बोली पहिले आइब। चली आवा करा रच के, वहीं जात हो त भुला जात हो। अब का करी बहिन, घर काम काज रात, जैसे कमवा खतम होत वैसे ही त आइत है। हाँ बहिनी, ई बतिया अब हमार बस ना चलत, नहीं रात तोहरे लगा रहित हम। चला बहिनी, ठीक बाटे है, कोनो बात नाई बाटे है। इनके हमरे भगवान इतना बढ़िया जोड़ी बनाए हैं हमारे इनकर ना कि हम सभी दोनों जनी गजब बैठत, बहुत निक बैठत है। ए मम्मी रे! का हो रे? हऊ जन चाची के बुला के बैठालू ना, उनका लड़की हमें मार देनी है, ब्रेंची पे से ढकेल देनी है। ओनकर बिटिया? आ तोका मारी है? हाँ। अच्छा, चल, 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 आओ यार, ऐसी आओ, चल, चल। मम्मी, ए मम्मी, खाना भी आओ, भूख लगा बहुत जोर से। रह बोलावत है, ए खदेरन बाऊ, कहाँ गाऊ हो? ए खदेरन बाऊ। का हो बहिनी? अरे कहो बहिनी, तोहार बिटिया तनी मन बढ़िया है, हमरे बिटिया के मार देहे सा, आय? अरे का बहिनी, कैसन तू इतना हेर खड़ी बिटी, हेर खड़ी हो। अरे चुप रहा बहिनी, चुप रहा। हाँ? का कहे? अरे चुप रहा बहिनी, हमरे इतना उकुल ना धरे बाटे कि तोहें इज्जत बात का ख्याल जानो, तू हमरे बिटिया के मरवाऊ है, आय? तू काहे बाबू तब तोहार बिटिया मारे, समझो? आय हमारी माई, तू का बोलत हऊ बहिनी? का बोलत हई है? बड़ी इज्जत बात का ख्याल रखत हई बहिनी, चुप रहा, नहीं तो केहू जान जाए। आय? बोलावा अपने बिटिया के पहिले। अरे हे बहिनी, हम तो इज्जत जोगवत रहे, तू आज हमारे दुअरवा चिल्लात हऊ, अबे हम ना बोला, तिहे मने कहे कि एकर गलती होए, का होए? चिल्लात हऊ? हे बहिनी, कैसन इज्जत, मुड़ी काट ले कह दे हम इज्जत जोगवत हई, देखत हऊ कैसन ओकर मुँह लाल होई गे मारे हईन। बोलावा पहिले अपने बिटिया के। मारे बाटे? अरे तब का? मारे है। बताओ रे, बताओ कुल। अरे बहिनी, ऐसा लागत तोहार बिटिया मारे होए, ऐसा बमकत बाटे। हे तै देखत है ना? हाँ। एके मारू तू इनकी बिट्टी के? ये हमें बैठा ना देत कनिया। का हो? हम ना बैठे दे, ए, अपने दोस्ते के लेके हमें झोंक देनी है, मार पूछा देनी है। पहले हम बैठे। हेर खड़ी हो, हेर, हेर खड़ी, हेर खड़ी है। का हो, अब तो तोहर काहे कुकुरिया तू ना मली है? तू कुकुरिया, सही बोल। हाँ, हाँ। कुकुर। ना मली हो मैं। ए, देखा, चुप, बिटिया इतना लड़त बाटे, हमरे बिटिया के तनके जो चुपई रहो, हमार बिटिया लड़ाकू ना है, तोहरा बिटिया बखना जानो। हाँ। नहीं, नहीं बाटे तोहर बिटिया। ए, तब का? तुरंत चली जात बाटे। केहू ना कहता है कि हमार दही खट्टी बा, हैं? सब राँड़े कहत हिन कि हमार बिटिया बड़ी नगद है, देखा, हैं? अपने माई झगड़ा मत कर, जा लेके इनके। अरे चल तू, बड़ी माई वाली भाई हऊ, आई हऊ है। देखा तो हैं? लड़ाई करा है, अरे चुप, चुप, चुप रह तू। चुप रहा तो, चुप रहा। आग लगाई देबू। अरे हाँ। ये जा, जा, आग लगाई दे। उहै ना देख तनी, हैं? पद कहत बहुत छरछरी बरत है। तोहार बिटिया नान भरक हमरे बिटिया के मार के ओलार देस तब ना। कहो हे बहिनी, तोहार बिटिया हमरे नान भरक बिटिया के मार देहेस, ढकेल देहेस, ओकर देखत हऊ गोड़े में ओकरे लग गा। टूट गई। हैं? का रे बिट्टी? पहले हम बैठा ना देते, का करी? एक मारा तू मार नहीं अबू क्या हो क्या? पहले हम बैठा दिया, इसको इनके बाप कहो। बड़ी नेता मंत्री जिन बानू हमसे, जानू कि नहीं? तोहरे बाप कहो। हाँ, हमरे बाप कहो। तो का तू नेता मंत्री हऊ का? हाँ, बतावा। नहीं, तू नेता मंत्री हऊ, केहू के मारब। ए मम्मी, हमके भूख लगा, हम जाती खाए। जा, जा, भाग खा ले। जा तू। जा हो जा। जा बेटी, जा हो जा, हम देख लेबे इनका जवन करही। कहो बहिनी, लड़का लड़किया के विषय में तू अपने बिटिया के ओरहन ना लेत हऊ, चढ़ के आओ हमरे लगे ओरहन लेत हऊ ने पे। हे देखा, तू बहुत लाड प्यार से माने हऊ अपने बिटिया के बनाई, उ कहे हऊ, पैदा के हऊ ना, हमरा बिटिया लाड प्यार से हमहू पैदा के है, समझो? फेंके बाटे? का हम फेंके बाटी का? त का तू मरवाऊ हलहवाई के? तोहरे एक बात, हमरा एक बा, हमरे चार ठे नाई बाटिन, जानू? नाही, हमरा चार ठे बाटिन, एक मार तू मरवाबू, कटवाबू। हम कहे रहे का तोहार बिटिया खुदै मारत बाटे। जैसन तू बाटू, वैसन बिटिया होए। हम नाय कुछ कहत है, नाय बोलत है, त एक मारे तू शेरे चढ़ी जात हऊ ना। बहुत नीक बाटू। तू बड़ी नगद हऊ। वैसे बिटिया के सिखाई बाटू, हमार बिटिया एकदम गाऊ बगाऊ, जानू? हाँ, इनकर बिटिया गाऊ बा और सबका बिटिया नारद हईन। हाँ, आई हईन बतियावै। हाँ? बिटिया के जे देखत का झगड़ा होल, बाकी हमरे बिटिया के सब का बहिनी उनकर बिटिया बाटे। हाँ, भाई। एक बाटे, जानू? अरे राम रे, इनकर बिटिया बिना मुँहे के बा और सबका बिटिया भाषण देत हईन लाउड स्पीकर पे, आई हईन बड़की नगद की बनाई। केहू बिटिया बाटे? नाही भाई, तोहरे बिटिया के ना केहू बिटिया थोड़ा है, तोहर बिटिया गउँवा ऊपर बाटै है। तू का चाहत हऊ? तू का चाहत हऊ? तू बतावा, तू का चाहत हऊ? लड़के रहन स्कूल में मार करन, का तू दुआरे ओरहन लेके आई जाओ? ओरहन ना लेके आ। लड़के लड़के के बीच में तू ओरहन लेके आई जात। हे देखा, प्रेम व्यवहार अपने जगह पर, लेकिन हमरे बिटिया बेटवा केहू कह दे त हम बर्दाश्त थोड़ा करबै, समझू? ए बहिनी, का हमरे केहू कह दे बर्दाश्त करबै का? बर्दाश्त करबै का? मार त देहस तोहार बिटिया हमरे बिटिया के। तोहरा ढकेल देस हमरे के? चुप रहा, जबरदस्ती बतियावत हो खाली। जिंदगी भर त, जिंदगी भर जबरदस्त बतियानू, इनकर बात, उनकर बात, कुल जबरदस्त बतियात हो है। लागब उगले मरचा लागे ले। तू उगलबे त हम बाकी लगाओ। आय, त हम हो का? सब फेंक दिहे बाटे। हाँ, आय, तब कहाँ? परुआ पाए है सब। परुआ पाए हौ, तबे त ना पिरात ना, परुआ पाए हौ। आय? तू हमार बिटिया के नहीं बा, बिटिया तो है। नाही, तोहार बिटिया इंद्रासन का परी हौ, सबका बिटिया बहाई हईन है, आई हौ है। ओरहन लेके। ओरहन दे बहुत खलत। तो बड़ी लजवंती हौ, बड़ी तोहरे लाज बाटै है। ए कुकुरिया, जवन रहा होई गे बहुत। अब हमरा दुआरे आऊ जिन, बताई देत है, झलक जिन देखाऊ। अरे चल चल कुकुरिया, तोरे नाय सपरतै, रोतै हमरे दुआरे आवत है, तोरे नाय सपरत, हमरे बहिनी नींद नाय लागत, हम बहिनी खाइत नाय तोहरे बिना, तोरे नाय सपरत, जाने? हाँ, चल, हम आपन सपरा लेब, तहूँ आपन सपरा ले। आज के बाद ते हमरे दुआरे आए जिन। आए, बहुत आवत है माचा चढ़ के, तै बैठत है ना, गलचौरत है, कर बात, ओकर बात ना, आऊ तो बताउब तोहई। बहुत नीक बाटू ने। हाँ, आऊ अब, आऊ बैठू। तहूँ जिन आऊ। हाँ, हम ना आउब, हम पतुआन नाई है, जाने, हमरा बड़ा बतियवैया है। हाँ, हमरा बहुत बतियवैया है। हाँ, चल, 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 ठीक बाटे। खुदे आल ढुक जा। अरे, चल, चल, हम देख लेबै। हाँ, चल, ठीक बाटे, ठीक बा, आऊ जिन माई, आऊ तो लतियाउब, आऊ बूता।